रह गवा, अतना जिद हमका नाहीं रहा कि अब हमार हालत का करिहैं, हमें भी नाहीं जानत है का? ए मेर के गन्ना चुराइ लइ गए कि सब उजाड़ लइ गए पूरा। ए मेर के मनई हमरे के मोहल्ला में आई है, ए मेर जिद हमका नाहीं है। का कही हमन का सबका दादा, यस मेर चोरी करे के यहाँ उतारा है, चोरी चकारी करिहैं तब इनके सबके पेट भरी, वैसे नाहीं पेट भरी। इनके सबके यही हालत करे वाला है कि चली पुलिस थाना करी, अब यही कत्ती लाग है पुलिस थाना करे कत्ती, तब का करी हम? अब चली पुलिस थाना करी, इनका सबका पकड़वाए बंधवाए तब भाई हम छोड़ब। अब हमरे दिमाग कल नाहीं है, अब पकड़वाए तब भाई छोड़ब इनका सबका, तब भाई हमरे शांति होई, तब भाई दाना पानी करब। ये हम जान ले, अब जान पाए नहीं कि हमार गन्ना नहीं चुराए तो इनके हालत हम का करबे। का भवा दगनहा बहिनी, पूरा मोहल्ला इकट्ठा कर लेबो का, काहे चिल्लातू, का होई गवा? आओ जिज्जी, आओ देखो, केरे के दहिजरा पूत हमार गन्ना चुराए ले गवा जिज्जी। बहुत तेज रिस उठा है जिज्जी कि हैया पकड़ लेके हमार गन्ना चुराए ले गवा। कैसे आके जाई जिज्जी, अतना चोर है गौवा में जिज्जी, का बताई जिज्जी। ई गौवा में हमें तो रिस उठता है। के चुराए ले गवा दगनहा बहिनी अतना गन्नवा? हमहू जानी दादा, के आइ गवा अतना चोर दादा ई मोहल्ला में कि तोहार गन्नवा मार चुराए ले गवा? उनका अतना ना एटा दादा, गन्नवा चुराए ले गए, यही सब करत है। हाथ गोड़ ना दिए भगवान का, हाथ गोड़ ना देते तो चलो कोनो बात रहत, हाथ गोड़ निक सलामत है तो यही सब करत है का? हाँ? आज हम छोड़ब ना दीदी, आज हम पंचायत इकट्ठा कइके आज हमार खुनवा उबला था, आज देखो आज हम का करी था, आज खाना पानी आज हम ना खाबे, आज देखो आज। हैया पकड़ लिया लोग का, रुको, हमार गन्ना के चुराइ ले गवा जिज्जी, आज देखो आज हम छोड़ब ना, पंचायत इकट्ठा ना करे तो हमार नाम दगना है। अतना ना गुस्सा दगना बहिनी, अब का करबो, चोरी होइगा तब का करबो? अब गुस्सा उस्सा छोड़ो, जाओ आराम से खाओ पियो बैठो, अब गुस्सा करे कौनो फायदा ना है। कैसे ना गुस्सा है दीदी, अतना मेहनत से गन्नवा लगान कि हाँ चार पैसा मिली हमें, कुछ काम ना कुछ सोचे रहे, हमार सारा मेहनत पानी फेर दिए। हाँ? कैसे ना गुस्सा है हम? आए फलाने धमाके आके चोरी चकारी करके चला गए। ये फलाने धमाके के हम छोड़ब नहीं। देखो। ना गुस्सा दगना बहिनी, जाओ खाओ पियो आराम से बैठो, फिर काल पंचायत जुटायो, तब आराम से बातचीत करेओ। आज कौनो फायदा ना है, और हमहू जाइत है अपन घरे, हमरो दुनिया काम है, और तुहू जाओ। अब बिटिया लड़के तोहर आशा देखत होइहैं कि अम्मा अभी तक ना आई, और ज्यादा गुस्सा ना, उन्हू लोग का टेंशन हो जाओ। कल पंचायत बटोरो तो अपन फलाने धमाके के हिसाब करेओ। नहीं जिज्जी, हम जाब ना, आज हम यहीं बैठी रहबे। आज हम यहाँ डोलब नहीं, आज देखी तो के आवत है फिर। आज हम डोलब नहीं यहाँ से, देख लियो तू, चाहे जोन हो जाए। आज हम डोले वाली ना हुआ, दगना आज डोलिया नहीं। अच्छा सुन लो गाँव वाले, दगना आज डोलिया नहीं। आज हम यहीं डेरा जमाए बैठी रहबे। आज हमार खून खौला है बहुत कस के। ठीक है दगना बहिनी, अब तू बैठो, चाहे जोन करो, हमार समझाए के फर्ज रहा, हम समझाए दिहन। अब हम कुछ नहीं जानी था, इतना प्यार से तुका समझान कि जाओ, काल हमहू अइबे, तब साथे पंचायत करा जाई, सबसे कहा जाई। अब तू बात नहीं मानत हू, अपने अड़ में अड़ी हू, अब का करी हम, हम जाइत है, अब तू बैठो। ठीक है, जाओ जीजी, जाओ। का करे, रोके वाले के रोक पाई? जाओ जीजी, तोरा आशा लड़के बच्चे देखत होइहैं, अब हम का कह सकी थे तुका? हम तो यहीं बैठब, चाहे जोन हो जाए, हम तो आज यहीं बैठब, तू जाओ जीजी। हमरे गनवा के चोर लई गवा, गन्ना बेच के चुम्मा के लई गवा, हमरे गन्नवा के लई गवा, सरऊ क नाती अतना मेहनत करे, हमार सारा गन्नवा काट लई गवा, ई सरऊ क नाती हमार गन्नवा काट लई गवा, हो गन्ना बेच के चुम्मा लेबे बैसाख में, चाहे देबू चाहे 1 लाख में। हमारा वीडियो कैसा लगा, हमारा एक्टिंग कैसा लगा आप लोग को? अच्छा लगा तो लाइक शेयर जरूर कीजिएगा। Thank you, comment भी कीजिएगा। हमारा वीडियो लाइक कैसा लगा? अच्छा लगा तो लाइक कमेंट शेयर जरूर कीजिएगा, प्लीज इतना कर देना। दगनहा बहन जी फिर से गुस्सा हो जाएंगी, प्लीज लाइक कमेंट सब्सक्राइब जरूर कर देना।